कहाँ जात है रे? खेते ग रहा, का काम है? दिन भर तो सारे यही तन भंवत है, और तुमका काम का फिकिर नहीं है कि भैंसीवन के चारा डार देउ। ले चारा डार दे जा। वहाँ घंटा डारे। काहे नाराज है इतना भाई? नवा साल आवे वाला है। हाँ। एक तो फोन नहीं देवावत है, कम से कम 10,000 का फोन आवत है, एक तो फोन नहीं देवावत तू। तो 10,000 पेड़े में फरत है का? कहाँ से ले आऊँ मैं 10,000? बात तो सही है। मोरे सब दोस्तन के पास फोन है और मुझे कहूँ चिढ़ावत है। अरे तो दुनिया के चक्कर में परत है का? अपने काम से काम रख। देखत है हम कितने गरीब घर में रहत हैं। और नवा साल आवे वाला, कम से कम एक तो फोन देवा दे, मोर दोस्त चिढ़ावत है रोज। चिढ़ावे दे उनका जौन चिढ़ावत है। लागत दम नहीं है तोरे, पैसन की हिम्मत नहीं है। अरे चारा डाल दे जाके भैंसियन के। वहाँ घंटा डारे। ए बच्चा देख, नाराज न हो, ले ये चारा डार भैंसियन के, मैं जात हूँ गाँव में और पैसा के बंदोबस्त करके तुमका मोबाइल ला रहा हूँ, ठीक? हाँ, मोबाइल आज मिल जाओ। आज मोबाइल मिल जाओ। मैं जात भैंसी चारा डाल। डाल चारा। राहुल, ओ राहुल। हाँ चाचा, बताओ। अरे यहाँ आवा यार, थोड़े से हमार बात सुन ला। का है, बताओ। रुको जरा। बउआ यार, एक छोटा सा काम बना दे, तोरे लगे बहुत उम्मीद कई के आवा हाँ यार। बताओ। पैसा चाहिए यार, 10,000। लड़का मानत नहीं है, नवा साल आ रहा है तो वही चाहिए नवा मोबाइल। अच्छा। तो वो परेशान कीने है, तो मैं कहा तुम्हरे लगे चला जाऊँ, सही 10,000 मिल जाए तो काम बन जाए। चाचा देखा, हमरे पास बहुत समस्या है, पैसा हमरे पास न बन पाई। अरे बउआ, कौनो तन से जुगाड़ बना दे 10,000 के। अरे कल हम भैंसी खरीद लाए, वो पैसा डारे रहन, खत्म हो गया सब। भैंसी तो ले आए हो? हाँ, कल गाड़ी की किस्त भर दी। अच्छा, अच्छा, चलो फिर देखी दूसरी जगह कौनो से। चलो, कोई बात नहीं। जय राम जी। जय राम जी। अरे बउआ, कहाँ जात है? अरे अभी बाजार से आवा हूँ चाचा। अरे बउआ, अगर पैसा हो 10,000 तो बना दे, बहुत जरूरी है। अरे अभी मोबाइल बाजार से लेके आओ, बाजार से आओ। कितने का मिला? 10,000 का मिला है। 10,000 का मिला है? हाँ, ये मॉडल मोका पसंद नहीं है, तुमका हो लाई जा, दे दी ना। अच्छा, ये वाला मैं लड़का का दे दूँ अपने? हाँ, दे दे। अब पैसा तुमको मैं बाद में दे दूँ, तुम दूसर मोबाइल ले लो। हाँ, ठीक है, दे दी। बहुत परेशान किए है, काम नहीं करता। अरे लड़कन के आए। ठीक है भैया, हाँ, ठीक है, जय श्री राम। जय श्री राम। ले खा ले, ले आओ, खा ले। ले, नालायक, मोबाइल परेशान कीने है सुबेरे से। अरे बहुत मस्त कीने है तुम तो। चाचा, एक तो फोटो खींची जाए, नवा फोन आ गया है। हाँ, हाँ, जरूर खींचो। खींचा, खींचा। अरे हमका फोटो खींच लेने दे। बहुत अच्छी फोटो आ रही ना। ए। हाँ, का है रे? अरे, गांड फट गई। ए बच्चा, लड़ाई माँ फोन है। अरे, माँ फोन है, लात है। ज्यादा लड़ाई करे का मन है का? अरे, लड़ाई नहीं का, माँ फोन दे। माँ फोन है, छोड़। अरे, माँ फोन है, फोन माँ फोन है। झगड़ा ना करा, मैं बताओ तुमको। अरे चाचा, माँ मोबाइल दो। हाँ, हाँ, मैं मोबाइल देवा हूँ। बच्चा, मोबाइल यही कह रहा है। अबे साले। ये क्या मोबाइल है? हाँ। मोर साथ फ्रॉडगिरी की ना हो। अरे, मैं का करूँ, मैं कहा तोहका जल्दी से लेके दे दें, तो कम से कम का चारा पानी तो करिए भैंसी। हैप्पी न्यू ईयर मोबाइल भैया। अरे ठीक है बच्चा, तो लेके जा।